यही घाम बा। बाप रे, कौनो आए नहीं, बुलाए रहे उन्हन के, अउबो नाई भएन। हमार फिल्म के शूटिंग गड़बड़ाइ जात बाटे। पहले हम सेट करी के मिला होइहीं। एक हीरोइन होइ जाए, एक हीरोइन होइ गए, हीरोइन के ऊपर दो हीरो करब साले का हम। तब हमार कैसे ना फिल्म शूटिंग होई, कैसे ना शूट होई। एक हीरोइन, एक हीरोइन के ऊपर दो हीरो, एक खलनायक, एक खलनायिका, एक खलनायक, दो ठी, दो होइ गएन, लेकिन और दो ठी होइ चाही। ओमन के इधर उधर टीम टाम करे वाले। कुल मिलाए के दुई, दुई चार, एक पाँच, पाँच दुई सात, सात। इसके बाद और कौनो गायक वाले होइ जाते तो ज्यादा बेहतर रहा, लेकिन गाना वाना कौन रखा जाए? यूं ही तुम मुझसे बात करती हो या कोई प्यार का इरादा है, अदाएं झूमती हैं। आहा। और दादा? ठीक है, ठीक है, ठीक है। आओ, बैठा, दादा। बैठा। अरे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे, गोड़वा काहे उठाता? बैठा, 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 बैठा। तोहरे लोग के हम इंतजार करत रहे, तनी देर लगाए देत गया तुसे। भला बतावा। चली? हाँ, चलई बरे तो आई यही। चलइन बरे तो कसे बुलाए यही। हाँ, लेकिन तुसे इतना लेट कर देहा। हिसबवा करा, हिसबवा। हिसबवा का करी? तुसे तैयार है, एकदम रेडी है? और सबके नमवा लिख तैयार है ना, एकदम रेडी है? कितना पैसवा मिले यार? अरे यार, तुसे पैसवा बरे परेशान है, पैसवा तोका से हम एकदम गच्च कर दिए। पहले पैसवा कितना मिले? पैसवा कितना लेबा तू? अरे हम तो 1 लाख रुपया देबा। अरे बाप रे बाप, पहले तो जो है ना, तुसे कमवा करे जा, तोरे सबके कमवा के ऊपर डिपेंड रहे पैसवा, बस पहले कह दे है 1 लाख रुपया। पहले छोड़ा यार, ये बतावा, हमसे कमवा कर लेब कि ना यार? अच्छा, तुसे कुछ तैयारी बनाया है कि नहीं? अरे बताउबे तब तैयार बनाऊ, कद्दू बनाऊ। पहले डायलॉग सुनाओ पहले, कौनो भी डायलॉग होई तोहरे मन में जौन होई, कौनो भी डायलॉग सुनाओ पहले। अरे डायलॉग हुआँ चलबा तब सुनाओ। अरे पहले ये, पहले हमका सुनाओ पहले, तब हम ओका सोची विचारी तब तो बोली। अरे यार बकलोल है का तू? खेलावत हा, पिक्चर बनवात हा। पिक्चर बनवात ही, अब जो ना है शुरुआत करते ही, पहले तू लोग कौनो डायलॉग हमका बोल के सुनाओ ताकि हमार दियरा एकदम घसघस हो जाए, गदगद हो जाए। लेकिन तू लोग समझते ही नहीं है कौनो बात। पहले कुछ बतउबा तब तो हमसे सुनाई। अच्छा गाना, कौनो भी गाना गाओ, जैसे भोजपुरी वोजपुरी कौनो भी गाना बोल, बोल। बतावा तब गाई। अरे पहले वो अपने मर्जी से कौनो गाना बोल। हमका गाना ना याद है। हाँ, तब का हुआ है? स्टोरी फिर स्टोरी कुछ देखा थे फिल्म उलम कि नहीं? नहीं। कुछ भी बताओ, चल बोल, कुछ ऐसे बोल, खड़ा हो, खड़ा हो पहले ऐसे, चला खड़ा हो, बोला डायलॉग। सुनाई? हाँ। कबे दादा, तुमको इतना चप्पल मारूंगा, साले, है मुंह मारोगे तुम। कबे, तै हमका चप्पल मारबे? हम तो जो है ना डायरेक्टर है, तो तै हमहिन के मारबे? अरे, ये हमार डायलॉग आता है। अच्छा, ये तो डायलॉग, ये डायलॉग बा, और कौनो बढ़िया डायलॉग सुनाओ, एकदम तगड़े में। दे सारे, ते पगले होगल है का बे? कबे तै पागल है? अरे हमारे, हमका ये सिखाया है, तो हम यही कहब कि नहीं? अरे, डायलॉग बोलत बे यार। अरे यार, ई डायलॉग बोलत बा, तो हमहिन के मारत बाटे, तो हम एका कैसे सिखाई पाउब हराम हमका ना मारता ही। ये डायलॉग आटे। ई डायलॉग मारत बा, ऐसे कमवा करे ई। ऐसन काम करबे? और का? ये ऐसन काम करे, ऐसन ही पास होए, ऐसन हमार वीडियो जो है वायरल होए। तो जितना ओकरे सऊर उतना बोलत बा, तू बतउबा तब तो कुछ बोले। वो ठीक बा, और अच्छा, चल छोड़ दुनियादारी, कौनो गाना सुनाओ। अब कौन तोहका गाना सुनाई? है जो फिल्म ये चला रहा नहीं, कौन गनवा है? लाल दुपट्टा उड़ गवा हमरे हवा के झोंके से, कैसे आहे? चल। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवे के झोंके से, पिया ने मुझको देख लिया है रे धोखे से। ऐसन ऐसन रोई रोई गउबा, हरामखोर ना है तब। कहाँ रोवत है? और का, और एकदम खूब गला वाला एकदम बढ़िया से, जौन है, बढ़िया से गाओ। लाल दुपट्टा, हाँ, हाँ। लाल दुपट्टा वाह, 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 वाह। उड़ गया रे मेरे हवा के झोंके से। ई का करे है यार ई? अरे यार, ऐसन हमार रहनिया ही बैठा था। ई हथवा का ऐसे करे है तू? फिर तू बोल दे। अच्छा, तोहईं फिर सुनावा। हम का सुनाई? सुनावा। तोहईं कौनो डायलॉग बोला। डायलॉग? हाँ, कौनो डायलॉग तू बोला। अच्छा, खड़ा हो। हाँ। निहुरा। आओ निहुरा यार। अरे यार, अब कितना निहुरी? दोनों पगला ना का बे, तो ना गलिया घटवा का लगा देते। अच्छा, एक्शन बताओ तो, एक्शन ऐसे हमसे करब। अच्छा, हाँ, एक्शन। निहुरा, निहुरा। बढ़िया से एक्शन करत जाए। चला, निहुरा। निहुरा ही। आओ निहुरा। हाँ। दोनों हथवा भुइयां में। अरे यार, बताया। ये यार, इन्हन डायलॉग बोलत है कि हमार गंझरा लाल करता, हमें समझ में नहीं आवत। ये फाइटिंग वाला एक्शन है। ये फाइटिंग वाला एक्शन है। चले। वो बहुत तेज फाइटिंग करत हिन। मतलब तू फाइटिंग कर। अरे, तो हमार मोहना जी थोपड़वा चेंज कर द्या। अच्छा, फाइटिंग चली। तो हम फाइटिंग कइ पाओ। अरे, तो हम बताओ, तू फाइटिंग कर लेबा ना? चलो, तू फाइटिंग में पास हो गया। हाँ। और तू गाना और डायलॉग बोलेंगे। हाँ, चला, आओ। हाँ, चला। अब तो हम लोग के फाइनल हो गया। तब अरे, कब से आई? हाँ? कब से आई? चला, हम बताओ। चलिए हम सब। अबे जिन चला। तो कुछ पैसवा से दे दे हमका सबके। पैसवा पहे एडवांस ना है ना। खुद देबा यार दारू रुपये के। दारू पी के हियाँ जवान है, ओबा जवान है काम करे। अरे यार, तुझसे काम करा से मतलब है कि इहे हुआ बतावत है। और वहीं बीच में दारू पी के डोल रही जा, हमार काम ना भवा तब। दारू पिए हैं। अच्छा। पहले काम करो, उसके बाद दारू हम खुद ही पिएंगे, बढ़िया ब्रांडेड चीज पिलाएंगे। अब भाई तोहका दे देबे, उहे जाबा पैसा ठैया मार के चला आउबा। तो कब आई, कब से आई बतावा, कब से शूटवा लागे? बिहान से। कै बजे? बिहान आ जा, अबहीं कै बजे आया, अबहीं कै बजत भाई? अरे अबहीं 9-10 बजत होए। 9-10 बजत बा, कल 8 बजे हमरे यहाँ पहुँच जाया। पक्का? हाँ, पक्का। चल गुलशन। 8 बजे। चल। दोनों जने खूब आराम से आवत जाए, एकदम साइलेंट। हाँ दादा। और बढ़िया बढ़िया डायलॉग और गीत, और तू अपन फाइटिंग। अरे तू कुछ लिखे रहा? अरे हम लिखे रहा। फाइटिंग मार दिखा, फक। अरे ना। फूट जाए यार। अरे हमार ततवे तो और का समझाता है? अरे तो डायरेक्टर है, जब तोड़ देबा तो का बताओ? अबे का लिखी, कुकुर मार डाए रहे। कुकुर, कुकुर मारे, कुकुर मारे के नाहीं ना हुआ, केहू के जान नाहीं लेबा। सोच जब एक कुकुर मार सकत ही एक मौका में, हाँ। तब हुआँ फिल्म कितना कबे? करही। तो कुकुर, हियाँ कुकुर मारे के नाहीं ना बेवकूफ। अरे हम समझत ही। हाँ, त कल 8 बजे आ जाया। 8 बजे? हाँ, 8 बजे नहाए धोए के एकदम फ्रेश होए के आवत जाया, जा। चला। चला, ठीक है। चल वहीं बताओ तुमका सेट। हला बताओ वाला। अब क्या बताई, हीरोइन कहाँ से सेट करी? बुढ़ऊ। का दुल्हन, तू का छटपटाती है? कहत ही नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा ना है, खटियो बैठ जा। कुछ रखे ना यहाँ का बैठे उठे बरे? रखे तो ना रहे हो, सब हटाए देथिन घरक मनइयन। का भा? काम चाहत रहा, हमरे पैसा कौड़ी नान, बड़ी गरीबी छाया, तो काम धाम बतौते। पिढ़ाई उढ़ाई तो नाहीं ना, तू जौन उठाए बैठी यहाँ, खटियो बैठ जा, आराम से बैठा, तोका हम एक काम बहुत बढ़िया सोचे ही। का? बैठा तो पहले बतावत। देखी गौना देसवा का कही। अरे कुछ ना कही। अरे केतना वह ससुर लागा गाँव देश के। कौनो दिक्कत ना है ना, हम तोका ऐसा काम बताओ, ऐसा काम बताओ कि ओमा कौनो तोका शर्म लिहाज सब धोए पड़ जाई। देखा तो हम अपन पायल ओयल सब गहने धई आए। सब छोड़ा देब हम। तू बैठा, एक काम कर सकत हूँ। कौन? एक ही काम हम सोचे, हम एक ही फिल्म कतौ केहू के चूल्हा बर्तन कई देबा त कई लेबे। बर्तन ना यार, तोका एकदम बढ़िया काम दिवाओ। कैसन काम है बुढ़ऊ? हम एक ही फिल्म बनावत है। हाँ। और अगर तोहार इच्छा हो। फिल्म का जो मोबाइल हम सब देखत ही। हाँ, हाँ, वह जौन पिक्चरियो उच्चरिया, वीडियो उडियो, हाँ। आचा पाचा, उ सब वीडियो जौन है पिक्चर बना, ओ, वीडियो बनावत ही। हाँ। हम पिक्चर बनावत ही। जानो? हाँ। तोका बढ़िया काम बताओ। कौन कमवा हवै? उ फिल्म बनावत है, ओहमा तोका हीरोइन के पार्ट दे दे, हम सोचत ही। कौ फिल्म हमका? तोहका हीरोइन के काम करे के पड़े ओहमा हमरे फिल्म में। आय हे राम, हम मोबाइल में अउबै? हाँ, मोबाइल में अउबू, तोहका लोग देखिही। हाँ। हाँ, और सब कुछ तोहका खोल के दिखावे के पड़ी एकदम। केतना मिली बुढ़ऊ एमे? तोहका? हाँ। तोहका 50,000 देवा दिए। 50,000? हाँ, तोहका 50,000। आय हे राम। अरे, ओमन का मेन हम ही ना हबई यही। हमरे ऊपर सब कुछ डिपेंड है। 50,000? और का? आज तक त हम इतनी बड़ी हो गई, 50 रुपया नहीं देखेन, 5 रुपया मिलत रहन, खा लेत रही बस टाफी उफी। का बात करत हू? तब हमरे दुल्हा हमकन लायक कुछ ना दे। यही के माई हम तोहका कहत ही, अगर तोहार इच्छा कहत होए काम वाम करे के, त ई सब चूल्हा बर्तन के चक्कर छोड़ा और तोहका काम करे पड़ी, तोहका हीरोइन बनाई दे एकदम। का हो बुढ़ऊ, सही में 50,000 मिली, चूना त ना लगावत हा? अरे हो, हम चूना लगावत ही तोहका, हम खुदे फंसा ही कि हमार फिल्म जवन है कैसे शूटिंग होई, आ तू हमरे कम हीरोइन काम करा। चला ठीक है, करबै हम, सोना चांदी सब खरीद त लेब ने। हाँ, हाँ, सब एकदम सोना चांदी, अरे सोना चांदी के चक्कर में पड़ी हो, कार ओर सब तोहका मिल जाए। आवे जाए के लिए हमार ड्राइवर खुदे तोहका जाए ले। ठीक है। अच्छा, ये बतावा, कुछ डांस वांस कर लेत हू, गाना वाना गाई होई लेत हू कुछ? नाहीं बुढ़ऊ, नाचे नाहीं, और तनी मनी आवत है, नाचे रहे गाँव में। गाँव नाचे रहू ना? हाँ। तब हुआ उतना हमरे चाचा के बेटा के बारात जात रहे तो हम नाचे रहे तनी के। त तई हमहू के नाच के देखाबू? अब लाज लागत तई से, कहत ह त नाच देत ही, लेकिन पैसा में फिर कंजूसाई ना करे। पैसा में कंजूसाई ना, तू पहले रच के ठुमका लगाई दिखावत। गावा, तू गाना गावा। हम गाना गाई? तब। गाना गाई? तब। चला, रेडी हो, हम गाना गावत है। गावा। उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में, देखती रह जाएगी अम्मा तुम्हारी। आई हे राम, हम ना कर, वो सब जाने, हम ना करब ई काम। का भा हो, काहे टनटना जाता हो? काहे के अरहरिया में लइ जाबा तू अरे हमका? अरहरिया में नहीं तो गाना आता है, गावत रहे, पगला। ए भगवान, बड़ा तू छिनरा जनाता है हमें। अरे तो हम डायरेक्टर हई, हम छिनरा हई? हम तोहका गाना गाए के बतावत हई, ऐसे तोहका नाचे के पड़ी, डांस करे के पड़ी, पूरा एकदम पूरी तरह तो अरहरी में लेके जाथिन सब? अरे अरहरी में ना लेके जाते हैं भैया, तू तो ऐसे गरमान जात है जना, हम तोहका सही लेके चला जाते हैं, अरहरी में ना ले जा पाए, ई सिर्फ गाना आटे। हमरे अम्मा तो ना जानी। अरे तोहार अम्मा जा, अरहरी में ना ले जा भाई देवी, तू काहे बड़े परेशान करता हूँ हमका? तब काहे बिना ऐसे गनवा गावता? अरे, उ गनवा जब चला बाटे त जौन है लेखक ऐसन गाना लिख दे, त हमहू गाय दिए तो। कौन दहिजरा नाती अरहरी वाला गाना गावता? बढ़िया। सुने, सौ की सीधी एक बात हम कहत ही। हाँ। हम भोजपुरी वोजपुरी में ना करब, कौनो हिंदी गाना बढ़िया बतावा तो हम करब। हिंदी पे और नहीं तो करब उरब न। हिंदी पे डांस कर लेबू? तब। अच्छा, चला। बहुत बढ़िया नाची थी हम। हाँ। चला, हम तोका बढ़िया गाना सुनात। चला, तू एकदम रेडी हो जा। चला, रेडी हो? हाँ। चुम्मा, चुम्मा, चुम्मा दे दे, चुम्मा। भाग जाई जात नाती। ई का बात है? हम ना करब बोलब, जानन नहीं, हम अपन भतारी चुम्मा के तोहका देबई। अरे बाप रे, तू तो का टूटा दतौ ना झरा? ओहो। तू ऐसे गनवाई गावत है बुढ़ऊ के, हमरे बहुत गुस्सा लागत है। अरे भगवान, तोका हम हीरोइन बनावे चक्कर में लगा। बढ़िया बाटे। तो वही तोड़ दे। ए, तू छिनराई छिनराई गाना गावत है, का करी? छिनराई गावत ही। त ई कौनो गाना है हो? तोका एक मारी गाना सुनावत रहे, ऐसन डांस कराना है तो डायरेक्टर और कौनो आ जाए तो तोका फेंक देई। तू 50,000 रुपया देत है तो छिनराई छिनराई गौबे? अरे, त इतना होबई करत हा, अबे त शुरुआत है, अबे पता नहीं का का छुए पड़ जाई हमका। का का छुबा भगवान तू? अरे भगवान, मान ला अगर डायरेक्टर आइन जाई, हीरो आई जाई, हीरो के साथे जब तोहका खड़ा कर दे, हाँ, त कहूँ हाथ पकड़े के पड़ जाई। अउ का पकड़ी? आ कहूँ ऐसे सोहरावत रह जाई, कहूँ डाले ऐसे तो। ए भाई चार चौदह, तय का छुआ चला जा। अरे तो हम मान ला एक हिसाब से हम ही मेन डायरेक्टर रही और कौनो डायरेक्टर बोला तो उहो वैसे छुई, तो तब तू भड़क जाबू। तनी दूरे दूर करही त कई लेबै। अरे त जहाँ दूर रहा ये सीन, हुआँ दूर से किया जाए, और जहाँ एकदम सटीक आवे पड़े, हुआँ त ऐसे भड़क जाबू। त ऐसे घिनहा घिनहा गाना गई हूँ मैं। नाहीं, घिनहा घिनहा गाना ना गवाओ। अच्छा ना। अच्छा बुढ़ऊ, हमार दुल्हौना त ना देखी वीडियो ना? अरे त दुल्हवा तोहार देखी त जब इतना रुपयुआ पाई त उहो खुश हो जाई। त हम ई रुपयुआ ओका तनी न देबे, हमरे अपने शौखे सिंगारे बरे ले। हाँ, त अपने शौखे सिंगारे बरे रखे रहो, बाकी ओका जौन समझ में आत तौन दू, ओका चुप करावे बरे, ओका मुँह चुप करावे दू। ठीक है, हम करबे, लेकिन तई गनवा ध्यान दे रहा। हाँ, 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 या बिल्कुल। रहा, अरहरी वाला चुम्मा वाला नहीं। फिर तू ऐसे उठाए के बैठू, एह पा बैठा, तोका कई दाएं समझा दिया, ए हीरोइन बनत यहाँ। तई हमार बड़वा ढेर है, जगह ढेर ले। तुम्हारी तो कहा तई तू खटिया बैठ। समझू? अबे तो तोका सिर्फ ये इतना हम ही मान ले, इतने गाना ही गावत है, यही इतने तू भड़क जाता हूँ। मान ला हीरो जब आ जाई तो तोहका और कुछ करे पड़े। अच्छा पहले तई हाथ उठावा तो, हाथ हुआ, हाथ हुआ, हाथ हुआ। हाँ। कई सोहरावत? अरे सोहराव नहीं, हथवा देखत ही। कहूँ डायरेक्टर आ जाई तो जो ना है, अब डिलीट कर देता हूँ, का करब? का डिलीट कर दे हो? ई कौनो डिलीट करे वाला चीज है, हाथ गोड़? तोहार हथवा तो एकदम सही है, मुलायम बा, एकदम हीरोइन बने लायक। कई सोहरावत? अरे माटी दियो ना। फिर ऐसे, ऐसे ना, ऐसे ना बोलबू पिक्चरिया में तो सारा कमवाई गड़बड़ा जाई। अच्छा बुढ़ऊ, तू हमसे बड़ा है, हमार ससुर लागत है, ऐसे छुअत है तू हमका, ई सब ना हम तोहका गरियावत है, तोरे मिर्चा नहीं लागत, तू जरूर छिनराई करत। नहीं। बाल वाल तोहार ठीक बाटे, एकदम कटीली छमिया एकदम लगबू, एकदम कटीली। हीरोइन लागत ही। आय हाय, जान ला एकदम हमार एक नंबर पे फिल्म जाए, एकदम। ना बुढ़ऊ? एकदम। अरे पूछा जी। हम हीरोइन लागत ही? अरे। कैसे मिली थी हम? कौनी हीरोइन से? अरे हेमा मालिनी से कम ना यहू जान ला। हेमा मालिनी यही? और का, एकदम हेमा मालिनी लागत हो। आहा। त हमार काम पक्का है बुढ़ऊ? अरे तोहार एकदम काम पक्का है, टेंशन मत ला। तो कपड़ा वपड़ा ना लइ आवे पड़ी, तू देबा हमका तैयार हो। सब हियाँ हमरे एक हियाँ सब। जैसे जैसे टीवीया मोबाइलिया में पहिन रहा, तू देबा ना? हाँ, एकदम। अबे तो तोहका, अबे हम छुअत ही, मान ले, ये छुअत ही, ये छुअत ही, कहूँ भी छुअत ही। मोबाइल अब कबो कबो पिक्चरिया में, शूटिंगिया में तोहका निहुराऊ पड़ जाई। काय? अरे निहुरे पड़ जाई। कौन तरह निहुरे के हो? अरे बाप, जैसे मान ला, देखू नहीं, पिक्चरियो उच्चरियो ना देखू का बाबा, तू एकदम अनाड़ी ना हो का तू नहीं? कौन निहुरे के? गेंदा खेला थी नु तब। हाँ, जैसे गेंदवा वेदवा खेला थी या कौनो सामान गिर गयो, को उठावे उठावे के, कांच फाँच, कांच ओच टूटे ओमन ना, तो हाँ। हिसाब से बनी। नाम धइ लेवा करा, हम जाना था तुरंत हमार दिमाग सनक हाँ। जानू, अब इतना पूरा दिमाग में रख लो खूब बढ़िया से, सोच विचार लो। ऐसा करा, अब तू जा, लेकिन कल हम सब हमार जितना डायरेक्टर अच्छा बुढ़ऊ, कई बजे? अच्छा बुढ़ऊ, ई बतावा। हाँ, हाँ। कहाँ आवे के है, हमका कहाँ मिलबा तू? कहाँ मिलबा? हाँ। कि तो हमरे घरे आ जाओ, ना तो वहीं उसरे मिलू, वहीं सब रही, हमार पूरी टीम वहीं रहे और वहीं उसरे में आऊ। उसरे में तो मार सरपतही है भाई। वहीं सरपतही, एक सिनिया यहाँ में। अरे हुआँ बड़ा छिनारा होत अरे छिनारा, लेकिन हम लोग तो रहब ना, हुआँ पूरी जौन है आपन हमार अब एक महीना पहले एक बिटिहनी बेटहना पकड़ा गए रहे। अरे पकड़ा गा होई हमसे बिटिहनी बेटहना से, हमार फिल्म हुआँ शूटिंग होई, वहीं अच्छा, तू गाड़ी रोके रहा, हम धर बैठ जाबे। वहीं आओ। जात ही, अच्छा बुढ़ऊ। लेकिन इतना ध्यान दू, 8 बजे आ जाओ। हमार 1 सेकंड लेट ना, हम तुरंत ऐसे ही टाइम पे आऊ। हाँ, हाँ। जात ही बुढ़ऊ। हाँ, जा। ठीक है? हाँ, जा। अरे छोड़ा हथवा हमार। चला काम लग गा भगवान दया से हमरे। 50,000 रुपया महीना एक ही दिन पाई जाब। एक ठन दुआरे बैठू कस हो? ए, हाँ। एक ही बताई, हम खुशखबरी लेके आई हई। खुशखबरी? तब? कौन खुशखबरी हो? इतना ही जान ल तू अब, ई साल ना ओढ़बा, मखमल का साल ओढ़बा एकदम से। अरे बाप रे, कैसे? लावा, हमका तो बड़ा जोर ठंडी लागत अरे, हमरो ठंडी लागत अरे, छोड़ा पहले। अरे, हमरो लागत बा। अच्छा, तोका बात सुनब जरूरी नहीं ने? हाँ, सुना, सुना, बतावत ही। सुना। जानता है, हाँ। ई जौन हम सब बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हम सब मड़ही में रहत ही ने, हाँ। अब मड़ही में ना रहबाई। अच्छा? हमार सबके दू दू चार चार तल्ला घर बन जाई, नौकर चाकर रही। फोर व्हीलर से चलबाई हो। सही में? तब? अरे, कौन काम है भैया? अरे, हमें खातिर है ना? हमारे खातिर है। तोरे खातिर कौन काम है? और जानता ही साड़ी फटाई, साड़ी उड़ी जौन पहनी कुछ ना रही, सोने कंगन, आ ई साड़ी उड़ी हटावे, जींस पहने, बढ़िया एकदम बढ़िया बढ़िया कपड़ा है, इतना इतना पहनब। आ उ पायल बढ़िया बनवाउब। अरे एकदम तो पागल ओगल हो गई यहाँ का? अरे तू पूछा जिन, हम एकदम, हम सबेर कैसा हो जाई, रात हो जाए, बे तो संझा भाई, ई वाला रात आई, सबेर आई, तो हमार जान ले एकदम से चैन नहीं पड़ा, तो कितना जल्दी रात होई। हे भगवान। जानता है कौन काम मिला बा? हाँ, बताओ, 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 बताओ। हम हीरोइन बन जाबई। हीरोइन? पिक्चर में काम करे जाती। तई? कौने फिल्म में? पता नहीं, पिक्चर ही नाम नहीं बताए नहीं। अरे हिंदी है, भोजपुरी है, तमिल है, तेलुगु है, साउथ है, बॉलीवुड, हॉलीवुड, कौन फिल्म है? पता नहीं कौन, का गाना, चुम्मा चुम्मा दे दे गाना गावत रहन। चुम्मा चुम अमिताभ बच्चन के गाना रहन। अरे इंग्लिश फिल्म आटे हरामखोर। ते भांग उंग खाएगा या का? पगला का? हाँ? हिंदी पिक्चर के गाना है। अब एक ही भोजपुरी बनी। अच्छा, अच्छा। ओमे कौन गाना गाने पता बा? हाँ। हमका बड़ा नेवल लागा, लेकिन कहें गाना है, वैसे ना है, ना है। कहा कि उठा ले जाऊंगा अच्छा। तुझे अरहरिया में, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। हम उनका बड़ा तेज पेल, उनके दतवा टूट गवा। हे भगवान, कहूँ भोला मुनक्का त ना खाए गा बे? पागल ओगल हा का हो? हम सबे का आपन किस्मत बदलई बरे बैठी, तू त दिनों रात ही बैठी खटिया कुचावन तोड़ा बस। अरे तू का चाहत यहाँ ना कटबू का हमार जाए गाँव में? कौन नाक, देश दुनिया सब नाचत है हियाँ ना छोट छोट पहन के, हम पिक्चरे में काम करबे त इनके नाक कटी तई त कहत कि हम साड़ी न पहिरब, ई न पहिरब, का तो वैसन रहबे का को न पहिरबे? अरे भगवान, जब रुपया मोट मोट गड्डी आई, त हम बढ़िया बढ़िया चीज बनी फटहा पहनबे, बतावा। ई कहत है, प्लाजो व्लाजो पहनबे का? दे प्लाजो वैसे उड़ा, जींस पहनब हो। जींस? तब? बदनामी करबे हमार? बड़ी तोहार इज्जत है, जेकर कौनो इज्जत नहीं, ओकर कौन बेइज्जती होई? बड़ा नहीं। मतलब त ना मनबे जाबे? और नहीं त का, जाब त यही। पक्की बात? 50,000 रुपया देही एक फिल्म का। 50,000? तब? सोचा, एक फिल्म का दही, दुई फिल्म करवाई त 1 लाख रुपया, 1 लाख रुपया में त कम से कम आपन घर बन जाई। फिर एक हफ्ता 10 दिन में करवाई त आपन गाड़ी आई जाई, सब चीज होई ना जाई हो। अच्छा। आ तोहरे खातिर कौनो 100-200 वाली शर्ट लाई नहीं यार, लिया भाई, तू हमार त जान है। हाँ, त 50,000 रुपया कमबो हम, मतलब 100-200 वाली शर्ट बा। तो 5000 वाली शर्ट ले हाँ, 5000 बुस्कट पहिरब और 8-9 हजार के जूता। 8-9 हजार जूता, और मान ला घड़ी पहिना दी। अरे, तो पैंट ना पहिरब का? पैंटो चाही ना हमका। ट्राउजर पहिन लेहा हो। हाँ, ठीक है, ठीक। एक ही घड़ी सोने का, ठीक। कब जाबू फिर? सबेरे ना 8 बजे बुलाए। आज, कल? हाँ, सबेरे में, तब कैसे रात होई? अरे राजा, मजा आ गया, 50,000 रुपये एक फिल्म मिल अब ई नाही कि हम हीरोइन बन जाए तो तू आपन नवाबी पेले लगा। तुहूँ तई कुछ हमार सेवा ओवा करे जाया। अरे सेवा सामान करे, तोहार हम गोड़ मीजब, टेंशन जिन ल्या, लेकिन तू पैसा कमाए कमाए लियबू तब आए। ठीक। ने? हाँ, चली फिर घरे में। चला। बुढ़ौना यही तो बोलाए रहन, देखा नहीं आए। हमार दुल्हवा जाग जाई तो बड़ा विपत होइ जाई। क्या बताई, अबे तक आएन नहीं इन्हन। 8 बजे टाइम देहे रहे, एक्को मिला नहीं आएन। आ हीरोइनियो कहे रहे, हीरोइनियो नहीं आएन। सब हमार कलाकारवन अबे तक आएन नहीं। आवत होइहीं, तब तक हम आपन प्रेस्टिज बनाई था। कौनो हाथ ना है। हमार लुंगिये खुल जात छिनियर। कर भाई क्या करी? झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 झलक दिखला जा, एक बार आजा, कलेजा में समा जा, और से ना जा, तू तो आज मजे आ जा, तो एक बार आजा। यहीं बुलाए रहा बुढ़ौना, कारनी कहाँ गए? आजा, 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 आजा। ई का सैठत बर्रत बा हो, बोकरी का? आजा। कस हो ए बुढ़ऊ? आवा, आवा, तोहरे इंतजार करत रहे। आवा, इधर आवा, इधर आवा। कहाँ है तहा गड़िया? इधर आवा, बैठा। ई कैसे हमारे से सटा आवत है? कहाँ तहा गड़िया, कहाँ है? गड़िया आवे दा पहले, तू आ गई यहाँ ना, और सब आवत हन गड़िया लेके। टेंशन काय मरवा, मरवा कहाँ, कहाँ पिक्चरिया बनी? काय मरवा, मरवा सब आ जा, आओ, पहले बैठा तू ना। हम बैठी यही बतावा। अरे भगवान, ऐसन जब ऐसन अब नहीं नाटक करे लागू, अबे पूरा सीन बाकी है। तो कौन हियाँ कैमरा लगवा, कौन सीन करता माटी दिया? अरे तो पहले तोका हम समझाइ देत ही ठेठ हिंदी में। अबे बहुत कुछ करे के बा। और जब हीरोइन बने के तू देखा ताड़ू सपना, एक बात मन में बैठल तू अपना, कपड़ा उतारे पड़ी, ढोढ़ी देखावे पड़ी, पहने के पड़ी तोके मिनी स्कर्ट, मिनी स्कर्ट। अच्छा भी बारू तैयार भाभी को। फिर से मार दी। अब पहने आई, अबे तो पूरी सीन बाकी हम है। कहा ताही सब सीधी एक बार, तोहार कैमरा कहाँ, तोहार गाड़ी कहाँ, तोहार कलाकार कहाँ है? तो यार कलाकार के पीछे बैठी यहाँ। कस रे ए भगवती का, कैसे हमका पकड़े जाता है? अरे पकड़ा तो ना यही यार, पहले बैठा आराम से। देखू, हमका जिन ढकेल दे यार। अबे आवत हैं हमार कलाकार, ऐसन हम तो बैठा रहब, अबहीं आवत हैं, तब उसके बाद तोका ठेठ हिंदी में और बढ़िया बढ़िया सीन देखावे पड़ी। और ई जौन, ई सब का पहिर के आई हो? अरे का बताई, हमार दुल्हवा मनबे नाई भई आवे बरे, कहे पिक्चरे में जाबू, हियाँ बनाए खवाए नाई पावती, पिक्चर करबू तू। अब का कहती न, सोवत रहे न, ऐसे मुँह में ऐसे डाल के चद्दर उद्दर बंद कर बहरे दरवाजा आई। वही तो हम सोचत रही। खेते भागत आवत है। पता ना उन्हन लेके आवत हैं, तोका आधे टांगी वाला जौन है जींस पहिर के आवे जाए रहन और कुर्ती पहिर के आवे जाइए, ढोड़ी सोड़ी सब दिखात रहत। तू कहाँ मोरे कमरिया पे हथवा रखे यहाँ? अरे यार, कमरिया पे भाई, कमरिया पे हथवा धरे, ये भाई पता नहीं कहाँ कहाँ हम धरब। तू टेंशन काहे लेत हो? समझो, अबे हीरोइन बने के सपना देखे हो ना? हाँ, वो तो तो हमरे साथे हीरोइन बने का है तोहका? हाँ। अपन सीन जौन है, बड़ा आदमी बने का है तोहका? अच्छा, जैसे कमवा करब बुढ़ऊ, तुरंत पैसो 50,000 दे देही? तुरंत ना, मतलब वीडियो नो वायरल होए, जैसा हमार वीडियो नो वायरल होए, वो सब पैसो आए, तब वही हिसाब से तोहका दे भाई। तब तोहार गड़िया कैमरा ले अही तब कि ऐसे तू हियाँ पैरवा में बैठ के बनावत हा तू हीरोइन बने के सपना देख ले हो। अबे तोहका हमरे साथे का का कॉम्प्रोमाइज करे के पड़ी, ढेर तमाम काम करे के पड़ी। ई कॉम्प्रोमाइज का होत है? हे भगवान, तोहका ठेठ हिंदी में समझावे के पड़े, क्या बताई। अब आज के बाद तू हमार दुल्हन उल्हन ना हो। हाँ। आज के बाद हम डायरेक्टर रही, तू हमार हीरोइन हो। हाँ। एका जानत हो ना? हाँ। जब केहू हीरो हीरोइन बने काम करा था, डायरेक्टर के पास जा था, तो डायरेक्टर से पहले ओसी मुलाकात करा था। अब डायरेक्टर के ऊपर डिपेंड है का करे तोहरे साथे, का ना करी। का करी? जानत हो ना? अरे भगवान, ऐसन रुपयुआ नाई दे देते हैं, ऐसन हीरोइन केहू नाई बनाई देते हैं। हाँ। तोहका पहले हमरे साथे हाँ। घूमे टहरे के पड़ी, मस्ती करे के पड़ी। कैसन मस्ती हो? यह झटका तू तब गुस्सा लागत है। इतनी देर से हम मुँह पिरवावत का तो मेहर आई क्या हम तर सटी रही? अब जान ला मेहर बन जा आज के बाद। सटिया उठ जा क्या करे तई? गलत शब्द, गलत, गलत वाक्य नहीं। हमसे गुंडाई ढेर के पेला भर जिन, न नटैया दबा के ही मार डाउब। तब तो हीरोइन बन चुकी है। इतना बड़ा बड़ा ख्वाब देख लिहा, तब हीरोइन बन चुकी है। ऐसे जौन है डायरेक्टर कैसे बोल अच्छा, ठीक है, बतावा का करे पड़ी? चला यहीं पहले पियरा में हम तू ओलरा जाए, लोटा पोटा जाए। भगैती गाड़ू तोहरे चारे कान्हा जा, मर जा तोहरे किरवा पड़ाई। ये दहिया ना क्यों तो छोड़ रे। भगवती गाड़ू नहीं तो यहाँ मैं अपने भतारे टेंशन मत लो, पहले बैठो आराम से, बैठो आराम। काहे बैठी? त ऐसे हम अपने भतारे झूठ बोल के आए, हमका पिक्चरे में काम देइहैं, हमरे मजबूरी फायदा उठावत हा तू। तोरे मजबूरी फायदा ना उड़ावत ही देवी जी, तू काहे बरे कैसे के करत हा तू हमरे संगे? तू काहे ऐसे केहू के मजबूरी फायदा ना उठावे जाए, ठीक है? मजबूरी फायदा हमार दुल्हा आज कमात होत ना, तोरे लगे काम मांगे ना आई, ठीक है बुढ़ऊ? कतना होई तोरे गाँव पतोह आई, बहिन बिटिया आई, इज्जत करे सीखा। आज तोहार पतोह होत, का बने पतोह तू कहता है मैं सोई बने। त काहे तू रोवत यहाँ यार, जना तोहका सही है यहाँ बहिन। जाना नहीं है मनई के, जेकरे काम धाम ना रहत, गाँव मेहरारू काम धाम ना करतीन। तू काहे रोवे लागू? पहले बैठा। कैसे के ना रोवे? के तू इज्जत पे अंगुरी उठाउबा, अब रोई ना मनई का करी? का बताई, अबे हम तोहरे साथे न कुछ करे, न धरे, सिर्फ तोहका बतियावत ही, बात करत ही ऐसे। अब बस तू रोवे लागू इतने में। ऐसे थोड़ी काम होत है। अच्छा चुप रहो, चुप। अबे करी धरी, भगवती गाड़। क्यों रे? ऐसे नहीं जाबा। अपने माई बहनी लगे चला जा। ओलाई चला की पैरा में। बनवावा पिक्चर, भगवती गाड़ू। मर जाता तोरे पिलुआ पड़ जाए, गिरवा पड़ जाए। कौनो हक के चला जाए तोरे मोहना में। भगवती गाड़ू। पिक्चर बनवाई। हम अपने भतारे झूठ बोल के आए। ये पिक्चर बनवा हमारी इज्जत लूटी। हाँ, है जा गाड़ू। सब सत्यानाश। आया पिक्चर बनवावा। क्या बताई, चली गई तो एका सिर्फ समझौता ही रहे है, अब पूरी बतिया ना सुने, तब ही टनटनाई के चली गई। जना एकरे साथे कुछ करते ही रहे, सिर्फ बतौते ही रहे। अब हमार फिल्म कैसे आगे बढ़ी, अब हमका कुछ और दिमाग लगावे पड़ी।